साहेब। हाँ? जल्दी आवे, सुराख मिल गया है। बहुत ज्यादा चालाकी करत रहा, मिल गया सुराख आखिर, हैं? कहाँ बा? थोड़ा दिखा तो सुराख। या बा। अरे दया, पगलान हा का, ई सुराख के बात ना होता है। तो कौन साहेब? दया गया तेल ले। अब कब के तुहू जाबे? हेलो, मर्डर? कहाँ पे? गया तेल ले। अच्छा, चलो ठीक है, हम आ रहे हैं। ठीक है, ठीक है, रखो। दया, अभिजीत। जी साहेब। तू का करता यार, तू सब दोनों जने? रेंड़ी लड़ावत है। अरे यार, मर्डर हो गया, चलबे कि हियाँ रेंड़ी लड़उबे? चला साहेब ने। जल्दी चला। नमस्ते सर। नमस्ते। इनके मर्डर हो गया, हमका लागत है। साहेब, इनके जान निकल चुका है, अबे उठ ना पइहैं। अरे यार, बात तो उहे भा। साहेब। हाँ। लेकिन एकरे कतो खून ना लागा है, एका हमका लागत गला दबाए के मारा गया है। निशान ना आया गटई पे यार। साहेब। हाँ। एकरे जहर में फिर खाना दीन गया है। जहर में खाना? अरे, खाना में जहर दीन गया है, हमका लागत। हाँ। साहेब। हाँ। मर्डर इतना करे। कहो। नाहीं साहेब, हम ना के, तो हमार खेत आटे ही फेंका है, ऐसे देखत है। सही से बताया। सही साहेब, हम ना के। जाया ना, कतहूँ ही रहा। ये तो आपका हम फोन के हैं। केहू के ऊपर शक है? ना, हमका ना पता। एनहु के हम ना चीन्हत है ना। साहेब। हाँ। हमका लागत है ये सुरती के बड़ा शौकीन रहेन। हमहू के लागत है। साहेब। हाँ। आरी बगल चेक करा, मुजरिम कौनो सुराख जरूर छोड़े होए। ठीक है, चेक करत जा। साहेब, इनका उठाउबे तो हमरे खेतवा से लइ जाबे। अरे, लइ जात ही ना। बोला ना। साहेब, इनका उ ना होए? का? का कहत हैं, पोस्टमार्टम का होत है? अरे, पहले कौनो सुराख हेरा, हियाँ जरूर मुजरिम छोड़े होए। दया, तू चेक ना करता है कुछ? साहेब, गाड़ी की चाबी। हाँ। ये गाड़ी का तो होए फिर। दू चक्का गया साहब। को चीन्हत ना आया तू इनका? हम ना चीन्हत है। आरे बगल के केहू हमें मान ले। नहीं, हमरे एक दुई गाँव के तो ना है। साहेब। हाँ। मुजरिम चाहे जे होए, बहुत शातिर है। कैसे? तब एको सबूत हियाँ ना छोड़े बा। सही कहा। अब इनका बहुत होशियारी से मारे बा। हाँ अभिजीत। सर जी। हाँ। एक चीज से पता चल सकत है। कैसे? अगर ये उठ के बयान दइ दें तो। कैसे बयान दइहैं? अबे मरत कैसे बयान दइहैं, पागल है का एकदम? अच्छा। दया, पगलान हा लागत है तू। नहीं साहेब। साहेब, शरीर में कौनो दाग नहीं ने, बतावा, मर चुका है। अरे देखत नहीं ना, मोछी क बगली तिल है। अरे वो दाग नहीं बे। सुना, इनका पोस्टमार्टम खातिर भेजा लाश। पकड़ा, ले चला। तू साथे चला। जानता है, ओकरे अड्डा पहुँच गया है, अब ढंग से रहा। ठीक है, ठीक है। हाँ। अब का कहती, एकदम जान ला चौकन्ना रहा, नजर रहा के चाहिए बढ़िया से। ई है साहेब। हाँ। आपका ई वाली स्टाइल ना कतो कतो काम कर जात है। कैसे? अब जैसे अबहीं आपसे बोतल खोला के पानी पी ले, आप जानी ना पाए। कहो तू मतलब कि यार एक गलत फायदा उठावता है यार, टेंशन में करी थे, जान ला यार, कुछ गड़बड़ है ये वजह से तू एक गलत फायदा उठावता है यार। अरे साहेब, होई गए। सही से रहा, समझा, और ध्यान ढंग से चला। खबरदार। मार देब। पहले ही बताओ, बम कहाँ बा? पीछे। चेक करा तो। का भा, अभिजीत? अरे साहब, गए छोड़ दी। अच्छा, अरे ये वाला बम ना कहते बे, जौन ब्लास्ट होए वाला रहन उ वाला। अच्छा। हाँ। वो वाला बम? हाँ। तो कसे काय बता दी, के है तुसे? हम सब सीआईडी वाले ही। सीआईडी? अरे यार, समझाऊ बे इनका, दया। मुँह खोलो तो है कि ना, हम सब अच्छे से खोलवावा जानी फिर। ये मुँह खोले के ना कहत ही। तब? साहेब, का करिएगा, ठोक दी का? ना है। अरे यार, ओके बंदूक से एक मरबे तू, ओका जब्त करा की। बम कहाँ कहाँ सेट करे, पहले बताओ, जौन दगत है। साहब, बम अबे सेट ना करे ही। तो? सेट करे के साजिश हो चुकी बा। अच्छा। वहीं हम जात रहे। कहाँ कहाँ दगे? पानी के टंकी। हाँ। ऊपरी के मचाना। हाँ। पानी के खोखा। अच्छा। साहेब। हाँ, अभिजीत। बहुत अच्छा दिमाग लगाए है, पानी के टंकी पे लगाए है बम, जाना गाँव वाले प्यासे मर गया है। हाँ। हाथ ऊपर कैले नहीं, दगा दे, बोल्टी जाबे। एक काम करो साहब, इनका लाई चला तो। लाई चला आगे और हेरा पहले एमन का अथी और सुराग जरूर मिले। साहेब, एक चीज और। हाँ। रिमोट कहाँ बा, जौन से ब्लास्ट करत? कहाँ बा रिमोट? बतावा नहीं, गेट के साथे साथे हम हड्डी तोड़ी थी। हमरे पास ना है बाबू। अच्छा, चला, वो तो मिल जाए भाई। चल, दया। जी सर। तू सुराग हेरा आगे चल के तो। ए, भाग्या तो चल, वहीं। चल, आगे चल। अभिजीत पकड़े रहा तो। साहेब। हाँ? जल्दी, हमें सुराग मिल गया है। बहुत ज्यादा चालाकी करत रहा, मिल गया सुराग आखिर, हैं? कहाँ बा? थोड़ा दिखा तो सुराग। या बा। अरे दया, पगलान हा का, ई सुराग के बात ना होता है। तो कौन साहेब? अरे यार, बम कहाँ कैसे सेट हो भा है, का होगा थी, वही सुराग कहा जाता है। अच्छा, हम सोचे ई वाला, जमीनी वाला। बे, ऐसा है तो बिल दिखावत है। अबे, सुराग के बात थोड़ी हो, समझ में आ, चल यहाँ से। अरे, इनका पकड़ाई के है, मान ले और जने हो, का होत है इनके साथे बम सेट करे वाले तो? साहेब, बंदूकिया के था बिना लीना, कनवा धरा भाई, खुदे बताई हैं। बताओ, और क्या है? का कौनो सिगरेट काने धरी है? अरे यार, तू सब कॉमेडी करता है यहाँ सीरियस मैटर में? बता बे। साहब, हमका और कुछ ना पता है। बताओ ना, गेट के साथे साथे दांतो तोड़ी था हम। अरे यार, ज्यादा ना बोला, बता बे। साहेब। हाँ। एस मुँह ना खोली है ये। तो कैसे खुली? इनका पहले ले चला, बर्फ पे लेटा के इनका चार्जर करा एकदम। चार्जर ना यार, टार्चर होत होए उ। हाँ, टार्चर करा तब मुँह खोली है ये। बता बे, के के आए? साहब, हमका हमार और ज्यादा कुछ जानकारी ना बा। एह बरे कि जे मेन है, हमका से का बहुत जौना गुप्त रास्ते से आंख बंद कइके लइके जात। अच्छा, इनका जानता, इस तरह छोड़ा ना जाए। इनके साथे अभी और जने के पकड़ा जाए, इनका लई चलत हो। चला। यक्कौ जने के ना पउब्या साहेब। काहे? ना पउब्या। जैसे तोहका पकड़ ली, वैसे सबका पकड़ ली। अही हम सीआईडी, सोंघिया एक सब पता लगा लेब, समझे? साहेब, पहले वह इनसे रिमोट पूछा चला।